होई गा बा अब। ललका बहिनी अटवो सान दिहू, बस इहे सब्जिया ना समझ में आवत है का बनाई, इतना इतना आइटम रखा बाय। दखिनहा दीदी, इतना कुल्ले साग सब्जी बाय, चाहे जवन बनाई लिया, आइटम तोहरे पास इतना रखा बाय, कौनो चीज छौ भूज लिया, बनाई डारा। देखत यहाँ अम्मा इतना साग सब्जी लाए के रख दे बाटी कि हमरे पतोहियन का कहूँ हेरे जाए के न पड़े। और बनाई लिया जल्दी जल्दी, नहीं तो अम्मा आवत होइहैं, अब चिल्लइहैं। हाँ, ललका बहिनी सही कहत या, अब गेदहरो सब स्कूल से आई हैं भुखान है, सुबेरे उहै का कहत हिन आलू भरा पराठा उहै दिया गया रहा बनाई के। यही नाते तो दखिनहा बहिनी झटपट देखा आटो ओटो सान दिहन हम, अब बनाए लिया मिलके जल्दी जल्दी। लिया हम चलत हई जल्दी से रोटिया सेक देबे और तू सब्जिया काट के छौंक दिया और न अब लड़के आई हैं भुखान। हे दुल्हनिया बड़की छोटकी। आवा ए सासू अम्मा। अरे दखिनहा दुल्हन, तहार नंद आवत यहाँ है मोटका। मोटका आवत बाटिन, फोन केहे रहिन ही अबहीं के कि अम्मा हम आवत हई। का बात करियो अम्मा? आय अम्मा, बड़की जीजी आवत बाटिन। अरे सासू अम्मा, उनके मनपसंद का मिठाई उठाई मंगवावा और सैंडा वैंडा बनावे का जा पाता वाता तूर लावा, जुहाए लावा हम, ताकि बनाई डराई बड़की जीजी का। हमें तोहरी पकौड़ी अकौड़ी छान दी। दूध दूध मंगाई दिया। अब बड़की जीजी खाली दूधवे चाहे पिया थी। हाँ, हाँ, दुल्हन, वही के मारा तो आए है बतावे तोहरे सबसे। जवन घटा बढ़ा हुए ना हुए, बताई दिया और ले आई जाई हम। मंगाई ली, अब बिटिया हमारा आवती बाय। हाँ, हाँ, अम्मा, बड़की जीजी का खोवा वाली मिठाई मंगाई दिहू। पानी पिए का, और का कहती ने, उनके झगरू के यहाँ भैंसिया जौन लागत है, उनके यहाँ दूधवा जाए के ले आवा। और जब तक वो आई है, तब तक उनकी खातिर चाय वाय हमरे सन बना के रख दी। और सुना सासू अम्मा, वो बहुत मछरी खात ही, उनकी ताई मछरी मंगाई दिया और मछरी बनाए डराई, बढ़िया से एकदम चकाचक बनाए के रख दी अम्मा। और अम्मा सुना, बड़की जीजी का ना पनीर के पकौड़ी नीक लागत है, उहो मंगाई दिया। ठीक है दुल्हन लोग, जवन कहतिया कुल मंगाई दिया हम। तोहरे नंद का आवे में 1 घंटा लागे, तब तक सब काम धाम निपटाए लिया। और दाल चावल बनाए ले या, और मछरी आ जाए तो मछरी छौंक दियो, बन जाए। फिर आए जइहें ना, तो चाय बनाई दियो, हम जाते ही उनके झगरू के यहाँ से दूध ले आइब, और का कहती पनीरिया आ जाए तब तक, फिर चाय और पनीर के पकौड़ी बनाई दे दिहूँ, दोनों जनी मिलजुल के बनाए लिया। हाँ अम्मा, बड़की जीजी आवे, फिर कुछ कहिए बनावे का, उनके मन मन कहे तो, जवन कहिए उनके मन कहे, वो बनाए दियो, वो महे का बाय। तोहरे दुई जनी खान भगवान सबका भौजाई दिए। हाँ, कितना खुश होई जात हिन हमार दोनों पतोह, हमार बिटिया आवत हिन तो। सासू अम्मा इकलौती ननद यहाँ है तो हमरे समान खुश ना हुआ बाय। ठीक है दुल्हन, तोरे समान कुल काम कर लिया और हम मंगा दी थे सब कुछ। ये दखिनहा बहिनी, आज अपने सबके तो मजा ही बाय मजा। बाहर बड़की जीजी चार चार पाँच पाँच साड़ी से कम लइके आई हैं अपनी सबकी ताई। हाँ ललका बहिनी, सही कहती है, अपनी सबकी ताई पाँच छह साड़ी से कम न लइके आई हैं। जब जब जीजी आवा थी, साड़ी, कपड़ा, मारे का सामान, सोने का सामान, सब कुछ लाए लाए हमरे सबका दिया थी, लुटावत बाटिन। हाँ, जब आवा थी तो बहुत नीक लागत है ना। मन लोग का तो देबे करा थी, हमरे लोग का लड़कवन का भी दिया थी। जवन चीज लड़के कह दिया थी कि बुआ हमें ई चीज चाही, तो तवन चीज ले आई है, दूसरे तीसरे दिन जाए लाए पहुँचाए गई हैं। बड़की जीजी अपने लोग का और अपने लड़कवन का बहुत माना थी, है कि नाही जीजी? बहुत माना थी अपने लोग के लड़कवन का, अपने भतीजवा का। तब का ललका, बड़की जीजी का दिल बहुत बड़ा बा। अबहीं पिछले महीनवा आए रही तो कबूतरवा का एक सोने के चैन दई के गई, चैन। और कपड़ा तो कौनो गिनती ना आए ना, इतना कपड़ा लइके आए रही। चला जीजी, जल्दी जल्दी कइ लिया जाए, जौने बड़की जीजी आवे तनी सेवा पानी उनके कइ दिया जाए। जौने अगली बार आवे ना तो छह से सात साड़ी कइ दिए। तू तेल वेल लगाई के मूड़ ऊड़ सार दिहू, जुआ उआ हेर दिहू और हम गोड़ हाथ मीज दियो। तनी आराम से दबाई बड़की जीजी गोड़वा, नाहीं तो पकड़ के ऐंठ ऐंठ दिया। नाहीं तो अपने सबका केतना ले दिया आधा एतना कुल्ले सर सामान। अरे ललिका, तू कैसन बात करत हू? मरे नहीं पूरे हमार दुश्मन। अरे बड़की जीजी के लंबी उम्र बाढ़ है, हमन का जिंदगी भर दियत लियत रहा है खूब। हाय घरा में केहू हो कि लौट जाई? हमार बड़की जीजी, हमार ननद रानी आई गयू। कब से राह देखत रहन हमरे सब है। हमहू गोड़ रखत हई हमार ननद रानी। खुश रहा, खुश रहा, सदा सुहागन रहा। दूधो नहाओ पूतो फलो हमार भौजी लोग। अरे मोटका बहिनी, आई गयू? हाँ अम्मा, हाँ, आई गयन हम। अरे पतोहिए लोग, अब उठबू कि हमार बिटियावा के गोड़वा पकड़ के गिराइबे करबू? बड़की जीजी, हम खटिया लइके आवत हई और खटिया बैठो। खड़े खड़े हमरे बड़की जीजी टंगिया पिराए लाग होए। बड़की जीजी, हम तोहरे खातिर पानी पत्ता लइके आवत हई। खाली दूधवा के चाय बनाए के लइके आवत हई। ठंडी में आया हा, चाय पीबू तो गरमाए जाबू। हर दोनों भैया हइये ना हैं, तुहैं गरमावे खातिर, तो चाहिन से काम चलाए लिया। हाँ, हाँ, भतार काटो, बड़ा मजाक का सूझा बाय। भैया हमें गरमइहैं, तो तू का करबू भतार काटो? दिया जलाइब, दिया जलाइब बड़की जीजी। चाय पानी लइके आवा, कुछ खाई पी, बड़ा मजाक ना करा। का गोरहर का? ठीक है बड़की जीजी। बड़की जीजी, ले आयन खटिया, लिया यही बैठो। लाओ बड़की जीजी, लाओ, ई बैगवा वैगवा हम धई दी। बस लइके गरुआती यहाँ। हाँ भौजी, लिया पकड़ा, लइ जा रख दिया है का कुल। अरे भौजी, ई खटियावा कब बनवाए लिहू? अरे बड़की जीजी, तू आवत रहू तो खटिया बैठत रहू, तो खटिया वटिया पौवा टूट जात रहा। यही के मारे हम कहन अब की लाओ मजबूत लकड़ी वाला खटिया। ए खटिया ननद रानी, अम्मे लोहे के पावा लागा है। कैसो बैठा, कैसो सोवा, कैसो उठा, केतना हुनका ई टूटे वाला ना है ना। आओ बहिनी, आओ बैठा तो बतियायो। हाँ अम्मा आयन। और बताओ बिटिया, का हाल चाल है? हमरे दामाद के का हाल चाल है? तोहरे बूढ़ा बुढ़ऊ का हाल चाल है? तोहरे देवर देवरान के? सबके ठीक बाटे अम्मा, सब ठीक है, सब ठीक है इन घर भर। अपन सुनाओ अम्मा। यहूँ पे सब ठीक बा बिटिया। हे भौजी, हमार भतीजिया भतीजवा कहाँ बाटे? बस बड़की जीजी, आवे टाइम होइ गया है तोरे भतीजा के। अब्बे अइहैं, देखिहैं त कहिहैं हमार बुआ आए बाटी। देखिहैं त खुशी ठिकाना न रही। अनहन कताऊ। हाँ, हाँ भौजी, ज्यादा कइके नैहरे वनहन के नाते आई थी हम। वनहन के बड़ा मोह लागत है। जैसे 15 दिन बीतत है, वैसे वनहन के सकलिया ऐसे लागे हमरे सामने में नाचत है। भतीजिया भतीजवा के, वही के नाते हम चली आई थी वनहन का देखे ताईं। अरे बड़की जीजी, वैसे तार भतीजिया भतीजवा तुमका बहुत महात है। नहीं देखा तहार जेठान कहाँ रह गई, अबहीं ना आइन पानी पत्ता लइके। तू जल्दी से लइके आवा बिटिया खातिर। अम्मा जाइत हन 2 घंटा बाद। ये चंगू, तोही खातिर हम गिफ्ट लइके आए हैं। का लाए हा बुआ? जानत हा, तोही ताईं रिमोट कंट्रोल जहाज लाए है। तोका जहाज पे बहुत उड़े शौक रहा चलावे का ना, मारा हम कहन अपने चंगुआ ताईं खरीद ली। अब लइ लेके चलाया उड़्या, बड़ा होइ जाए तो पायलट बन्या। हाँ बुआ, सही कहत है, जब बड़ा होइ जाब ना, पायलट बन जाब ना, तो तहूँ उड़ाउब जहाज पे। फुर्र, फुर्र। हाँ, ठीक है, ठीक है बेटवा, जब बड़ा होइ जाए, तो लइ चले जहाज में बैठा है, फुर्र, फुर्र उड़ा जाए। अरे वाह बुआ, हम अपने मम्मी पापा से कितना दिन से कहत रहन कि हमरी ताईं कोई ता रिमोट कंट्रोल जहाज ले आवा। आ लाई दियत रही। अच्छा की बुआ जोन ले आई। बहुत अच्छी है बुआ। बुआ हमरे खातिर कुछ ना लेके आयु। ए चुलबुल बिटिया, ऐसे थोड़ी ना होइ सकत कि हम अपने चुलबुल बिटिया के भूल जाई। ऐसन थोड़ी ना भूल सकी थी, तोरो खातिर लेके आए बाटेन। ए चुलबुल बिटिया, तोरे खातिर लेके आए है गिफ्ट, सोने काने के लेके आए है तोहरी ताईं। ठीक है बिटिया, रोज पहिनियो। हाँ बुआ, अच्छा करी ले आयु। हमार कान मम्मी छुड़ाए दे रही और हमें काने पहिनावत ना रही। कहत कहत हम थक गए हैं। ए, चला बिटिया, हम ले आए ना पहिनियो। बड़की जीजी, हमरे बिटिया खातिर सोने काने के लइके ने आइनी दखिनहा। हाँ ललका, देखी थैन। अरे बिटिया, तू झूठे परेशान रहत हियो, हमेशा लइ ले बांध छोड़ के आवत हियो। यनन के तो पेटवे नाय भरत, सोचत हिन बुआ कब अइहैं, कब अइहैं। अरे अम्मा, यनन के बुआ होई तो हमार फर्ज नाय बनत? गिफ्ट उफ्ट देवे फर्ज नाय बनत का? ऐसन हाथ झुलावत चली आई छूछे। अच्छा नाय लागत है। अच्छा बुआ, हम जात हई जलेबी और बर्गर पिज्जा लावे तोहरी ताईं, जाई ले आई। अरे बेटवा, हमें बर्गर और पिज्जा नीक लागत है, तब भाई कहाँ तहाँ जाई ले आई। अब बेटवा जा, होटल में से ले आवा बढ़िया वाले होटल में से। चला चुलबुली, हम तू चली, बुआ खातिर बढ़िया बढ़िया आइटम खरीद लावा जाए, पिज्जा बर्गर। हाँ, हाँ, चला भैया, चलो। लखा भौजी, दखिनहा भौजी, जौन इधरियन कुल गिफ्टवा धरा नाय बाय ना, ई तोहरे दुई जनी खातिर लाए है, ई हम तोहरे दुई जनी खुए। सैंडल, पर्स, साड़ी, बढ़िया बढ़िया सामान यही सब रखे है तोहरे दुई जनी खातिर। बढ़िया बढ़िया सामान, बढ़िया सेट लगाए के लइके आए है तोहरे दुई जनी खातिर। तोहरे दुई जनी मिल बांट के लइ लिहो आपन। अरे दादा रे दादा, कई बॉक्स बाय रे दखिनहा? गिन तो, एक, दुई, तीन, चार, पाँच। पाँच बॉक्स बाय ललका जीजी। त तीन बॉक्स हमार, दुई बॉक्स तहार। ए ललका जीजी, जवन जुल्फिया निकारे हो भगवाना, काव कहती बाटी, उखाड़ ली हर जुल्फी। बहुत हमरे जुल्फी अब नजर गड़ाए बाटी। ठीक बाटे, ढाई तहार, ढाई हमार। कौनो भी चीज लियो ना, बराबर लिए चाहिए, बराबर, हाँ। नहीं तो उठाए के पटक दिया, पटक, भले छोट होई हम। ए दुलहिन हे, चला अब बिटिया खाना वाना दिया खाए का। हाँ सासू अम्मा, वन्हे खातिर हम मछरी, पनीर के पराठा, सैंदा, खीर पूड़ी सैंदा बनाए के रखे है, कुल बनाए है। चला जिज्जी चला, परस दी हम। हाँ जिज्जी, हाँ हमार बड़की जिज्जी चलो। एक बाल्टी गन्ना के रस और दही मंगाए है तोहरी ताई, सिखरन बनाए के रखे है, ढकियल लिहू। हमें गन्नवा के रसा और दहिया मिलाई सिखरनवा बड़ा नीक लागत है, लेकिन तहर नंदुआ है ना, खाई नाई देतिन रस दही दूध माठा। अइहाँ मोटाई जाबू, मोटाई और मोटाई जाबू। बड़की जिज्जी, हम एक बाल्टी मंगाए लेहे है, कम पड़े तो और मंगाए लेबे। बगलिए हमरे कोल्हो गड़ा बाय। चला जिज्जी चला, खाओ पियो। चला भौजी चला, निकाला, हम हाथ गोड़ धोए के आवत हई। चला दखिनहा बहिनी, खाना वाना निकाला जाए अपने सोना। चला ललका जिज्जी चला। चला बिटिया, हथवा गोड़ा धोए लिया, और तहार भौजइया खाना निकाले गई। चला फिर खा, चला खा बहिनी, अम्मा चला। निकल जा तोर परानी ये घर से, ये घर पे तोरा दू जने कौनो हक ना आए ना। आइंदा यहाँ आवे के कोशिश ना करियो दोनों जने। अरे देवरानिया, तुमने ऐसे हमरे साथे कैसे कह सका था? जिंदगी भर कमाए कमाए तोहरे सब कह दिया बागा बाय। जिंदगी भर कमाए कमाए तोहरे सब का देहे बाटन, और तोहरे सोना ऐसे हमरे साथे घात करता है। ऐसन कैसे कह सका था? ऐसन करवा दोनों जने, हम कभो ना जानत रहन। हमरे पीठ पीछे हमार भाई हमरे साथ इतना बड़ा गद्दारी करिस, आंख मूंद के भरोसा करत रहन, पूरा बिजनेस तोहरे हाथ में देहे रहन, पूरी जमीन जायदाद तू अपने नाम लिखवाए ली। हाँ, हम कभो नाई सोचे रहन कि हमार भाई हमरे पीठी में छुरा घोंपी। हमरे सब कहाँ जाई, कौने लग लागी, कुछ समझ में नहीं आवत है। कहूँ भी जा, हमरे सब काव करी? लड़के बच्चे वैसे हइये नाई बाटी, आज ना तो कल हमरे सबके सब कुछ रहबे करी तोहरे दुई जने के। आजे लिखाई हन तो हमरे सब काव गद्दारी करें। कवन छुरा घोंप दीन हमारा आदमी तोहरे सबके पीठी में, बड़ा आया बतियाता है। चला ठीक बा, चोरी चोरी अपने नामे लिखाई दिया, हमरे सबके काने नाय पड़ा पावा, खबर नाय मिला। आज नहीं तो कल तोरे सबके सब कुछ रहबे करिस। बाल बच्चे नाही है हमरे सबके, तो घरा में से काहे निकालत हया? एक कोने हमरे सब पड़ा रहबे, नाही जगह नाय बा एक कोने पड़ा रहे तोहरे दुई परानी का। जहाँ मन का तहाँ जा, हमरे सब ना रहाई दिया तोहरे दुई परानी के यहाँ। निकला यहाँ से। वाह भाई वाह, आजकल का तो जमाना ही ना है ना भलाई का। नान भर के रहो, बाप महतारी छोड़ के चला गई हमरे भरोसे, नान भरे के रहे तो। आए, तोरे सबके आगे हमरे सब अपन बाल बच्चा नाई करेन कि है हमार बाल बच्चा हुए, पढ़ायन लिखायन, शादी ब्याह करेन, बिजनेस सौंप दिहन। आज हम इनको भगावत हा। बहुत बढ़िया सिला दिहा बापू, बहुत बढ़िया सिला दिहा, कुछ ना चाही, तू खुश रहा बस, खुश रहा। हमरे सब चाही जहाँ रही भीख मांग के खाए लियबे, लेकिन तोहरे सब खुश रहो। यह भौजैया रही, यह भौजैया रही, अपने हाथों सान सान खवावत रही, अपना भूखे रहत रही, भूखे। रात भर सुतत ना रही, तुहे सुतावत रही, और कुछ हो जात रहा तो कोरम लइके आछो आछो करे रहत रही, और रात भर जगावत रही। आवाज तू वही भौजैया घर से निकालत हा, तीन कौ सील दया ना आवत है। कौनो बात ना है भैया, दिमागवे भेद करबो, करा दिमाग से अपने जौन करे के बा तुमका। चलो मलकिन, अपने सब भीख मांग के खाए लिया जाई, लेकिन यहाँ ना आवा जाई। काहे भीख मांग के खाए लिया जाई? चला हमरे नैहर बाटे, वहीं हमरे नैहर रह के कुछ करा जाई। अरे बाद देखा जाई आगे काव करे के रही। नहीं, नहीं, हमें ससुरारी में जाए के बोझ नाय बने का है, हम कहूँ ना जावे। चलो कहीं मड़ई तड़ई रह के रहवा जाई, भीख मांग के खावा जाई, लेकिन केहू के दुआरे हमें जाए के जरूरत ना है ना, हम ना जाब। चलो। काहे केहू के बात करा थ्या? हमार भाई भौजाई महतारी बहुत अच्छा है। अब्बे देखिए ना तो हथवा पे ले रही है, हथवा पे। जाए पे तो इतना सेवा पानी हुआ था, अब जाब तो अब ना होई का? दुख में हमारे सबके साथ ना दई है हमार नैहरवा वाले। तो हम कहा था ही चलो ना। ठीक है मलकिन, जब इतना कहत बाटी तू ना तो चलो। लौट के आया ना कब्बो नदी गाड़ू नहीं के। अम्मा, भौजी, बड़की भौजी, छोटकी भौजी। अरे मोटका बहिनी, दामाद जी। का भा बिटिया, सब कुशल मंगल तो बाय ना? सब ठीक बाय ना? ई कैसन बिना खबर भर दिए दोनों परानी आई गया? और ई मुँह उहाँ कैसन लटका बाय? का बात यह बिटिया? का बताई अम्मा, हमरे सबके साथे बहुत बड़ा गद्दारी भा बाय। बहुत गलत भा बाय अम्मा, हमरे दुई जने के साथे। कैसन गलत भा बाय बिटिया? कैसन गद्दारी? और करे जो बैठत जाता है, बोल बिटिया बोल, का भा? ललका जिज्जी, बड़के जिज्जी एकदम कंगाल होइ गए हैं, कंगाल। देखो कैसन मुँह उठाए के यहाँ चली आए बाटिन, देखो कैसन मुँह उठाए के यहाँ चली आए बाटिन। अब बूढ़ा कहती हैं जब तक मन कहे तब तक रहा। और माने इनके सबके अपने समझ नौकरानी हुई है। संझा सुबेरे चाय पानी नाश्ता खाना एक एक थरिया तो खात हिन, के बनाए के दिया इनका? तना कुल खवावा पियावा जाए इन्हें घर बैठे। आय? हम तो ना कइ पाउब ललका जिज्जी। हाँ रे दखिनैया, सही कहत बाटिस। और अपने समझ नौकरानी बनब बनब, और ई बुढ़िया अपने सबके मर्दन के कमाई भी लुटाए दे अपने बिटिया के ऊपर। जवन कुल पेंसिल वेंसिल पावत बाटी, उहो सब अपने बिटिया के ऊपर लुटाए दे। अपने सबके कुछ ना आई। हाँ तो ससुराली में कंगाल होइन गए हैं, अब हियाँ अपने सबका कंगाल करे आए बाटी। तब माने और का ललका जिज्जी, अपने सब इनका यहाँ रहाए ना दिया जाए। जैसे इनका देवर देवरान खदियरे हैं, वैसे अपना सन खदियरा जाए। और नाही तो अपने सबका कंगाल बनाए दई हैं ये बूढ़ा, अपन सारा जमीन जायदाद बिटिया के ऊपर लुटाई के। हाँ, हाँ रे दखिनैया, सही कहत बाटे। अपने सन इनके दोनों जने का यहाँ ना रहाई दिया जाए। चला बिटिया, चला अंदर, दामाद जी का लइया अंदर चला, चाय पानी कुछ करा। जब तक मन कहे तोरे सबका तब तक रहा, जौन करे धरे के बा यहीं से रह के करा धरा, टेंशन ना लिया। हाँ अम्मा, चला। सबेरे से हमरे सब कुछ खाए ना है। चला भौजी, कुछ बनाए बनाए हुआ तो दे दिया, खाए ली, खाए पी ली। का हो बड़की जिज्जी, तनको शरम हया ना आए ना? ना आए लाग है, माना एक दुई दिन के, 10 दिन के, 10 दिन के लिए आवा तो ठीक बा, सालों साल के लिए आए के कैसे सोच के चली आयु? अपना तो अपना, जौन नंदोई जी भी बाटे ना, वनहू का तनको शरम ना आई, जौन मुँह उठाए के जा बड़की जिज्जी, दोनों जने चला आया। दखिनहा दुलहिन, ई का कहती बाटिउ? जवन सुनती बाटू सासू अम्मा, दखिनैया सही कहती बाटे। नंदी नंदा दुई चार 10 दिन के लिए हुआ थी, इनाए के सालों साल आए के नैहरे में खूंटा गाड़ लिए। हमरे सब ना रख पाइब एतना दिन तक। हाँ, अरे दुलहिनिये, ई कैसन बतियाती बाटिउ? कैसन बात करत बाटिउ? इहे हमार बिटिया हुए, भुलाई गयो, जौन झोरा भर भर के लावत रही, लइके आवत रही और तोरे सबका दियत रही, आछो आछो करे रही हुआ। आज हमरे बिटिया थोड़ा दिन खराब होई गा है, तो कहतिया हमरा रखब नैहरे में। ना रहे दियब कहती बाटू, आय? ए सासू अम्मा, मेहमान चार छह 10 दिन नीक लागा थे, इनाए किनाए सालों साल भर आए खूंटा गाड़ी लिए। और 6 महीना साल भर नाही, इनका दिन गिरा बाटे, तो ये जाने, हम ना रख पाइब। आपन संभारे कि हमरे सन मांगत रहन कि बड़की जिज्जी हमें लाए लाए दिया। ई ले आवा, ऊ ले आवा, अपने खुशी से लाए लाए दियत रहिन ना। आज उनका दिन गिरा बाटे तो हमरे सब का करी? मलकिन से अपने कहत रहन कि केहू दुआरी पे ना चलो, लेकिन ये बहुत घमंड करे रहिन, मानिन ना अपने नैहरवा पे। कहत रहिन हमार नैहरवा वाले बाटे बहुत अच्छा है, हथवा पे ले लइहें, पाए गइन नैहरवा वाले का। बने सब हैं, बिगड़े केहू ना आए बाय। तोन्हे इतना बदल जाबे रे, हम ना जानत रहन कि इतना गिरन कट्टन बाटी तोहरे दुई जनी। ए अम्मा, जाए दे, भौजी लोग का कुछ ना बोल, कुछ ना बोल, कुछ ना बोल, हमरे सब यहाँ से चली जाइत हन। हम तो वैसे केहू के परेशान करे वाली ना आए रहन, लेकिन कहन हमार नैहरवा बाटे। सोचे ना अपन नैहर हुए तो चल चली, लेकिन अम्मा कौनो बात नाही। अम्मा हो, हमरे सब चला जाबे, कहूँ भी रह लेबे। हे बिटिया, तुहे कहूँ जाए जरूरत नाय बाटे। हम ये घर के मालकिन हुए, ये दू जनी ना हुए। अबहीं जीते जी हमरे घर में हमार चले। इन्हन के बात ना सुना, माने कि हम मालिक पुरखा हुए, के सब जनी हुए। सासू अम्मा, परेशान ना हुआ, हम खुदे मना करत रहन, लेकिन ये मलकिन हमार नाय बात मानिन, कहिन चला हमरे नैहरवा वाले बाटे। हम सोची थी केहू परेशान ना करी, लेकिन ये नहीं नाय मानिन, ये नहीं परेशान हुअत रहिन, कहत रहिन चलो नैहरे, चलो नैहरे। आप लोग परेशान ना हुआ, हम चला जात है आपन मलकिन लइके। चला मलकिन चला, अपने सन कहूँ भी रह लियावा जाई। केहू परेशान करे के जरूरत ना है ना, और ना केहू दुआरी पे जाए के जरूरत है। चलो। हाँ स्वामी चला, सही कहा था, केहू के ना परेशान करे चाही। हमहिन पागल रहन जौन नैहरवा भाग के चली आयन, कहन हमरे भौजी लोग हमें थमिहैं, लेकिन हम गलत रहन। चला। चला मलकिन, चला। हाँ स्वामी चला। चलो मलकिन। अरे बिटिया रुक जा, दमाद जी। हे मोटका बिटिया रुक जा। जा बुढ़ना, तू चली जा अपने बिटिया के साथ ही। बिटिया रुक जा, रुक जा, केहे बाटियो, बड़ी मोहगर भय बाटियो। चल रे दखिनैया, अपन काम करा जाए। ई महतारी बिटियो के चक्कर में रहवा जाए तो अपन गिदहरे और परानी भूखे रह जइहें। चला खा पानी बनावा जाए। चला हमार जिज्जी चला।